ये है भैया, जानता है, हमका लागत है लड़की एकदम जान ले सुशील संस्कारी बा। संस्कारी ना यार, एक बात देखा है कि नहीं? काव? लड़की के हमका लगता है गुस्सा निपुरवे पर। अरे, अब इतना दूर आए, आवे जाए बिना तो अपाची गाड़ी देबे करी। हाँ, हाँ, उतना देबे करिहैं। और मान ला दुल्हवा क 2 तोला क चैनिया मिलबे करे। ए, चला आवा भाई, बहुत तेल लगवाया यार तू। अरे यार, चला भाई। ए, का चली यार, दोपहर होइ गया, जानता सुबेरे के बोलाए रहन, कतौ डोल जाइए, दिक्कत होइ जाए। अरे यार, जानता है, जौन दिन कतौ जाए के रहत ना, वो दिन 20 ठी काम रहत। अरे, 20 ठी काम रहत, अउते तौ कइ लेते यार। अरे यार, मेहरारू जाए ना देत रहे, अउते तौ कइ लेते, बताओ, बता। बस वह मेहरारू गठियाए रहा अपने वही टूका को था, मतलब लूगम, बस वहीं परा रहा। अरे मेहरारू गठियाए ना रहे लूगम। हाँ। जौन चार ठी भैंसिया जियाया, कहिस कोयर ओर बलवाए दे जा। तू तो यार डेयरी एक ही खोल लेता, सबसे बढ़िया रहत। बैठा जल्दी। अरे यार, चलत ही देख के लौटाइन के बा, हुआँ टिके ना जाता है भाई, हलुलाना। चला। कोमल, ए कोमला। हाँ भैया। अरे, एक लोटा पानी लाओ बिट्टी तो। ठीक है। ससुरी बतावा बहिनी, लागत है जैसे जेठ रहा है, घाम सहाते नाहीं ना बहिने, आगे चल के का होई। ला भैया, पनिया। ला। का बा भैया, कस परेशान लागत हा? कहाँ हम परेशान लागत है? नाही पगले, बस ऐसे हमार मुँह नहीं आए, घामे से आवत है ना। नाही, आज हम तोसे बदला बदला लागत हा, बहुत परेशान जनात हा। अरे नाही बिट्टी, दरअसल जौन आटे फोन आ रहन है, आज आवत हा तोहार देखुआर। अब बतावा, अचानक फोन कइके बताएन, अब वहीं आवत है हम। बतावा, इतनी जल्दी व्यवस्था कहाँ करी हम? हमरे लगे पैसा कौड़ी नाहीं ना। अब वहीं जेकरे लगे मांगे जाब, तत्काल मिलबो त न करे पैसवा। हाँ, तो रहाई देना, इतना परेशान होके कौन जरूरतिन बाटे? अरे नाहीं पागल, जरूरत बा। अब देखा, उमर समय होइ गया है, बियाह गवन कइ दी पाई, हमहू फुर्सत, हमरे मूड़े क भार उतरे। का भैया, हम तोरे मूड़े क भार ही? अरे नाही पगला, भार नाही ना। अरे हर भाई कर्तव्य होत कि जौन आटे बहिन के घर दुआर बस जाए, राजी खुशी बहिन रहे आपे अपने घरे, जानती है। और फिर देखा जाए। तो आपन पहले शादी कर ला, तो हमार करा, हम तो ये कहबे। अरे पगला, हमार तो हो चाहे जब होइ जाए पागल। सबसे बड़ी दिक्कत ये, मतलब, तोहार बियाह गवन कइ दी, नहीं के के भौजाई होत है, तू बतावा। पता लगता है भौजाई नीक निकरे, बेकार निकरे, पता लाग जौन अब बियाह गवन ना करे दी, तो का करब हम, तू बतावा। नहीं भैया, तू अच्छा, तोका अच्छी भाभी मिली है, हमार भाभी, हमका पता है अच्छी होइहैं। अरे पगला, करम किस्मत के देखे ना रहा। चला ठीक है, तू तैयार होइ जा, हम जौन आटे जाते व्यवस्था कइके आई थी, और जौन आटे दुआ तू मोहार तनिक साफ कइ दे, जना लागे कि जौन आटे हाँ मनई रहीदार और संस्कारी यहाँ। ई फालतू अपने ऊपर टेंशन लेता बस, और कोनो कुछ ना, जाए दे। लेकिन आटे हम तो ये कहब, आपन करा पहिले। अरे नाहीं पगला, तू बताओ, टेंशन न लेई हम, बतावत या हम कइ देब, फुर्सत पाई जाब, जान ले, सबसे बड़ी टेंशन तू ही नहीं है। हाँ, चली देखी का पता 1500 रुपये कतौ मिल जाए, जौन आटे पानी दाना करावे बिना होइ जाए। एस तो का बताई भगवान। आय। एका दुआर मोहार तनिक बहार दो, साफ सफाई कइ द्या। का तो निमरू भैया? का भा हो? तुहिन से एक काम रहा नहीं यार। कवन काम रहत यार, जब देखा तोहरे कामे फाट पड़ रहत है। अरे यार भैया का बताई यार, जरूरत रहन तबे तोहरे लगे आए ही। कौन जरूरत रहन हमसे? यार भैया कुछ पैसा चाहत रहन है। अरे भाई 5000 अबे ली ना, दई न पाए, फिर आ गया मैं उठा के मांगे। अरे यार भैया दई देब यार, काहे परेशान होता है? आज दरअसल जानता है, हाँ। हमरे बहिनी के देखुआर आवत है। अबे, कहो, हाँ। जौन आटे पैसा सबसे उधार मांग के तू अपने बहिनी के बियाह करबे? अरे नाही यार भैया, भाई चाही जौन आटे केवल पानी दाना, उनका नाश्ता करावे बिना। अब यार, अब अचानक में फोन केन, कहन भैया हम आवत है, अगर मना कइ दी तबो ना ठीक है ना। चला ठीक है, 500 दे देते, लेकिन चिंता ना करे तू, जौन बहिनी के बियाह सही से कराया और देख ले लड़का सही है कि नहीं। हाँ ठीक है भैया, जौन आटे। ला 500 है, लेकिन टाइम से लौटा देहा और बियाह में जौन कम पड़े उहो बताया। चला ठीक है भाई, अगर तोहरे साथ मनई रहे गाँव में ना, तो जौन आटे कोनो भाई के ऊपर बहिन जौन भारी न पड़िहैं कबो। हाँ, चला ठीक है, जा जौन आटे देखा ना, आइ गए होइहैं, फिर जौन आटे तू ही घूमत अहा पे। चला ठीक है भैया। ठीक है। बड़ी दूर लिया चलाया भाई। सब सामान की व्यवस्था होइ गया, सब चीज की व्यवस्था होइ गया है, केवल आइ जाए बस वही सब। हे भगवान, अबकी तोहसे हाथ जोड़ के विनती है, हमरे बहिनी के बियाह सेट कराए द्या, कैसे नीके बेकारे पार कइ दी, फिर जान ले हमरे जियरा के तसल्ली मिल जाए। कोमल। हाँ भैया। अरे कहा थी चदरवा दरवा लाए अब्बू? हाँ, लेके आओ जल्दी, बहुत देर होती है भाई। अब भाई आइ जाइए सब, तो कौन मुँह देखाउब? एका बिछवाए ले, बहावा ना ऐसे, समय ना बा। समय ना, कोनो आफत है का तो समय? अरे पगला, इस तरह ना बोले के चाहिए, आफत है। ऐसे बोलते हैं ना, पानी कौन के सब ना हलबुलाना, इतना ना परेशान होते हैं। अरे पगलऊ, का पता जौन आटे भगवान के मर्जी होए, वही तोहार बियाहवा सेट होइ जाए। सब चीज ठीक ठाक लागत है दुआरों में। अबे काका हरे के सहेजे रहे, आए ना आए। आइ जाते ना भाई, का बतलाब बोलब हम, सब चीज सेट उट होइ जाए। अरे पनिया पिए के व्यवस्था भाई साहब? हाँ, सब होइ के बाटे। ओ, ये घर आया इतना दूर है रे, यहाँ मड़ई है। अरे यार भैया, मड़ही ओड़ही ना देखा जात, आदमी के दिल साफ होए के चाही, समझत है कि ना? घर दुआर तो बनी नहीं जात। सही कहत है, लेकिन तो देखात ना यहाँ, गलत जगह ना आ गया है। अरे नहीं यार, एक बार आए रहे वैसे अगुआ के साथे, हल्का झलक देखे रहे दूर से, लेकिन देखे रहे। तो ठीक है। जय राम भैया। जय राम, जय राम। जय राम भैया। जय राम। और सब बढ़िया है? हाँ, हाँ, सब बढ़िया। ये बताओ, आपका कोनो दिक्कत तो ना भाई आवे में? ना, कौनो दिक्कत ना है भैया, है नहीं कि थोड़ा बीच बीच में पेट खराब होइ जात रहने। अरे, हम जानते हैं, ठंडी वंडी लाग गए। अब मनई कहत है ना कि तो चढ़ती ठंडी लागत कि तो उतरती। हाँ, हाँ, इनके उतरती वाली लागी नहीं है। ठंडी वंडी कुछ ना लाग, इतना दूर है, बताओ तो। असल में भैया रोडवा थोड़ा गड़बड़ है, वो कूदत रही गड़िया, तू है यार, थोड़ा पदनार उदनार। वो प्रधान से दरखास्त लगाई जात है, जानते हैं गाँव में जौन है मनई बहुत पिचाली रहत हैं, बनाई ना देता। अरे भैया, तोहरे न गाँव क बात नाई बा, ई सब गाँव क बात यह है। क्योंकि अगर घरे कहीं रोड जाए लाग, तो ई ना सोचिहैं एक आठ फित जमीन जौन आ दई दी, चला बन जे, हमहू का आवे जाए क्या है। वो सोचिहैं एक आठ फित जौन आटे हमारे और हिम रहा है, आ चकरोड ऐसे सिकुड़ के जाए। अरे वो सब आज यही ना भैया, वो कुल के बात। बिट्टी, पानी लेके आवा तो। आ गया हम भैया। तब देखत हम भैया। अरे ये देखत है कि जौन आटे। ये है भैया, जानता है, हमका लागत है लड़की एकदम जान ले सुशील संस्कारी बा। संस्कारी ना यार, एक बात देखा कि नहीं? काव? लड़की एक हमका लगता है गुस्सा निकुरवे पर रहत। देखे ना निकुरवा इतना बड़ा फूला है। धीरे बोला। कहते भैया? हाँ। पानी पिए। पानी पिए जाए यार, का जरूरत रही यार एका सब बिस्कुट उस्कुट के यार। अरे नाही भैया, जौन आटे पानी दाना पूछब हमार फर्ज आटे। जानता है, कर्तव्य है हमार। तो ये बताओ भैया। हाँ। लड़किया पढ़ाई लिखाई कहाँ तक करे है? भैया देखा घर की स्थिति हमरे कैसे है, तब भैया खींचत घांचत बीए फाइनल कराए। अरे बहुत कराए यहाँ राजू नहीं के। और भैया लड़की में गुण सहूर सब है, सिलाई सिखाए ही भैया, जौन का कहत ब्यूटी पार्लर के काम सिखाए ही। अच्छा, अच्छा। हाँ। लेकिन एक सहूर ना सिखाए हो। केथा का भैया, कौन गलती हुई है? अरे यार, छोटे बड़े कोनो अदब ना न। आए रहे पानी धर चली गई, गोड़ ना। अरे शांत रह, कौन गोड़ धरौ गया? गाँव के, गाँव के रह। अरे यार भैया, देखा अब, ए समय में चाहे हमारे ना, चाहे आपक बहिन होए, क्यों ना, सबके लाज लिहाज शर्म जानते हैं। ना, नहीं, बात आपका सही है। हाँ। तो भैया, देन लेन कहाँ तक जाए लगभग? अब भैया, देन लेन का बताई यार। अरे, इतना दूर आए, आवे जाए बिना तो अपाची गाड़ी देबे कर। हाँ, हाँ, उतना देबे करी है। और भैया, जैसे ओके बजट ना हो पावे तो? ओके बजट ना हो पाए तो 10-20 हजार और कम के जौन गाड़ी हो, का दे द्या भाई, और का बताई। चला ठीक है, नहीं, नहीं, हिचकिचाए ना भैया, कोशिश करब देब। हाँ, हाँ। अपनी कोशिश भी देब। और मान ला दुल्हवा 2 तोला के चैनिया मिलबे करे। हाँ भाई, अब देखा ओका ननके के जौन आटे, ओके पहिले कइ लिहिस तनिक भाग दौड़ के जौन आ, तबो ओकरे के मिली है। हाँ, ओकरे के डबल चैन मिली रही। अरे भैया, टेंशन न ला, अगर दहेज के चक्कर में हमसे ना रही बिल्कुल। नहीं, नहीं, ठीक है भैया, चलो ठीक है, कोशिश करब देब भैया, बहिनी के बात यह है, अब अच्छे घर में बहिन जात है, जो ना तनी 19-20 तो सहे क पड़बे करे। भैया देखा। लेकिन कहो, हाँ। जौन हुआँ से देखुअरवा आए रहन, हाँ, हाँ। उ तो अपाची गाड़ी सिकड़ी देत रहन, तबो यार कहा कि बियाह न करब। हाँ, लेकिन कैसवा ना देत रहन ना, 2-2.5 लाख कैसो तो चाही। हाँ, अब भाई हियाँ कैसो मिल सकत है ना भाई। अरे भैया, परेशान न हो, मुँह मांगा चीज देब, पर बहिन इस बात यह जानता, खुश रखे हमेशा। हे जैसे भाई, हियाँ रही। देखा, ओकरे बिना बेफिक्र रहा, घर दुआर एकदम बना ठना बा, टाइल पत्थर एकदम लगा बा, समझत है कि नहीं? रही बात दहेज के, दहेज से हमसे बहुत रहित खिलाफ। हाँ, लेकिन जे बरतिया हो अइहैं, उनका कम से कम 500-500 विदाई देवे के। उतना तो भाई आजकल नियम है भाई, दे क्या? हाँ, सब 21, 51, 101, ये सब। हाँ, एक ही सब के जमाना चला गा, तो भैया चलता ही लड़की पसंद है। अब आ जाए लड़के तो एक दाई और देखाई तकाई होइ जी बस। ना, सीधा गोद भराई कह दिया। चलो ठीक है भैया, जैसे आप सबका समझ करिए। हाँ। पहले हमका फोन करके बताइए। चला, हम सब तैयार है। सगाई बिना हम बताओ तो वहीं फिर डेट ओट रखी जाए। चला ठीक है भैया। ठीक है। चल भैया। चलो भैया। ए भगवान, बतावा, बहिनी के बियाह करे बिना हमका इतना कष्ट होए। बतावा ले, इतना दहेज मांग लेन, कहाँ से देबे हम? वाह, बताई भगवान। का बा भैया, कोनो दिक्कत का? अरे नहीं बहिनी, कोनो दिक्कत ना बा, सब चीज देख ताक के गएन, कहेन कि जौन आटे भैया कुछ दिन रुका, फिर जौन आ भाई हमार आ जाए, सगाई कई देब, वैसे जौन आ दिन बार रख देब, कोनो टेंशन आए ना, हम जौन आ दिन बार रख के तो बियाह कई दी, पाई जाई फुर्सत। हम तो कहती भैया, यहाँ शादी ना करावा, हम तो मना करती, सीधी बात। अरे काहे पगली, का दिक्कत हो ये बतावा? एकदम बड़वारे घरे में बाटू, टाइल पत्थर लगा है, गाड़ी घोड़ा बाटे, तोहका कौन दिक्कतिया है बियाहवा करे में? दिक्कत हमका ई है कि हमरे भाई से कितना ज्यादा मांगेन का, हम सुने ना का, का का मांगत है। अरे पगली बतावा, ई तो रिवाज आटे बहिन बिटिया के बियाह में देख पड़ा था। तू टेंशन न लेता है, बियाहवा करब, जौन आपे खेतवा बने, चाहे हमका एक बिगहवा बेचे के पड़े, टेंशन ना है बा। रिवाज आटे तो मांगत चला जाइए, जितना पइहे उतने, दूसरे के लूट लेइहे, ऐसे गरीब मनई का। अरे जाए दे बिट्टी, जानती है, सब चीज हो जाए, जानती है, जब भगवान किस्मत में लिखे होइहैं जौन होए का है उहै, तू परेशान ना हुआ, ठीक है? जैसे अपन बहन बियाही तो नटे हुआ फ्री में दे दी। अरे जाए दे, इस तरह ना कहे चाहिए। अबे रिश्ता हो क्या है, रिश्ता हो जाए दे, ठीक है? और तू जहाँ रह, राजी खुशी रहबू, हमहू खुश रहब। अगर तू दुखे में रहबू तो दुख हमहू के रहे। ऐसी बढ़िया जहाँ हम करत है, करे दे। खुशे ना रहबे ना, जहाँ तोका लूट के हमके जाए के पड़े। अरे पागल, ये सब कहा एक बात ही आता है, जानती है? परेशान ना हुआ, तू आराम से खा पिया बस, बाकी सारी जिम्मेदारी, सारी टेंशन हमरे ऊपर छोड़ दे, हम तो करबे करब कैसे हो, ठीक है? जाई सबके सामान में पहुँचा जाई। ठीक है, जा।